बप्पा, अरे तू जिंदा हो कि मर गयो? कहाँ रहे बिगाड़? हर घड़ी वन्ने रहत हो खटिया पे यहाँ, पनौती लगाए। तब तो ना घर मा बरक्कत आवत है तोहरे लाने। तबियतवा खराब रहत है। रोज दवाइया लाइ लाइ दीत है, रोज तोहार तबियतवा खराब रहत है। अब तनी भर निदिया लाग के तो सोई गएन, का करी? आए ना बतावे तूसे, भैया फोन किहे रहे बिलांदा। का कह रहे? काल आवत हैं। काल आवत है? हाँ। और अबकी आवे, और तू कहि देउ टाइट पर के, हम भाई होई, हमार फर्ज नाई बनत है। अब बड़ा है तो तू तो कह सकत हो। तो कहा, मगर तोहार कहवा ज्यादा मानी। अब हम बाप हो। यही लिए कि तोहरे पास 4 बीघा खेती है, हमरे पास का है? अबकी टाइट पर के कहि देउ कि घर बनवाए लियो। मने पूरा बरसतवा चुअत है। अबली घर बन जात, जितना रुपया पैसा यहाँ ओहार कुल रहा, कर्जा पानी लेके उन्हें सऊदी पठायन। अब घर खिया तो तोहरन सबके, तोही सबके खती तो है, और क्या काम दूसरे के देबे? आखिर तो हम घर खेत गाड़ी में खोसे ली थे, घरा कही था, घरा बनवाए लिए और निश्चिंत हो जाए जीव। और गोबरा कहाँ? गोबरा के हम अपने लावे, मामा खिया। 2 दिन से भौरी बनावत तो खाए के नाई नसीब होत, दांतर नाई कुछ जात हमरे। अरे अब्बे आए नहीं सजाओ भरे, खटका ना करो, तू तो मरा जात हो। मरा जात हो, भूखे रही था दिन रात हम। हमार दिमाग खा लियो, मान जाओ ऊपर लेट जाओ, हम जाई थे चाय पानी पी के आई, और बस अब तूसे ना बतवाए पाई, वो है आई बतवाई। तब तू चुप बैठे रहो, जीवन तोहार बीत जाई ऐसे में। टाइम से चला जाओ कल अब। हम ना जाए पाइब, लाओ, हमरे पैसा एक ना है, और साधन सवारी मोटरसाइकिल के मंगनी दी। अब हमसे ठीक है, ओका बता दियो फोन पाती के हिसाब से आई। हिसाब से आओ चाहे जौन मेरा, हम ना जाए, हम जाए थे चाय पिए, लेटो आराम से। का करत हो बैठा, ऐसी बैठे गुड़वरिया, अबहीं कस के गयन है, ढिलाए डारत हो। बैठ गए नहीं थे, उठेन बस यहीं बैठ गए। करौटिया हर घड़ी बदलो, कहूँ ऐसी, कहूँ ऐसी। सूखा नाई छूटा, इतना दवाई चलत है। नाई मानत है मना, का करी? ऊ मरे न छूटी, वह नाई छूटी, हम जानित है। का रे, ई का भय? अम्मा तोर कहाँ रह गई रे? ना भैया जी, नाना बीमार होइ गए रहे, तब कहीं हम ना जाब, तू जाओ। मने नाना बाझे, मने दादा बाझे, दादा मर गया तो क्या जिम्मेदार होई सारे? अब जब ना भेजिन तो हम का करी, ना आई, कहथिन हम ना जाबे। भौरी दुर्वा से लगा लगा दीत है, दांत नाई है मुँह मा, कुछ नाई पावत है। तो ना दियो कुछ खाए के, कौन जरूरी है? मने ना खाना दी? ना खाई? 4 बीघा खेती एक पेड़ भूमिहीन बन के रहबो सार, भीख मंगबो। तो ही लागे चलो लिखवा लिया जाए। जबरदस्ती हुआ थे कोनो काम। लिख दी है। लिख दे हैं। किताब पे। और वो बिलान दसवा आई तब? चौद बैधा सारे, टाइट नाई पर पाओ, कहे कि हम पठाओ, हमरे घरे खाना बनावे वाला कोई नाई है। टाइट पर ना तो ठुकस दीन है हुआ। टाइट पर ही बतावत। ना जाए, अब आवे चाहे ना आवे। अम्मा तोर मारी नहीं तू का? तब? यही मेर ही नहीं। अब नाई जाब, जीवन में नाई जाब। बप्पा कसम खा लिहन, अब नाई जाब ससुराल, चाहे बुचोदी 5 साल बीत जाए। इन्हों को उल्टा सीधा बोल रही। कहे हाँ। कहीं चला जाला, तो ओका भेज दिया था। अरे तब साइकिल से जाई, तब बेइज्जती कराई। आवत है बिलांदा साहब की मोटरसाइकिल एक ठो ली। हे अका ताको पहले घरा, मोटरसाइकिल हम ना बाझा रहा हो। नहीं दाब देब घेटे मर जाबो, रात में छुट्टी हो जाई बवाल। कर कचिहा सारे हो। ओ चाचा, ए चाचा, पाए लागी, पाए लागी चाचा, पाए लागी। और भैया का हाल है? आओ, आओ, आओ। आईफोन, आईफोन। अरे रुका रहा यार, आईफोन, आईफोन चिल्ला तो कटक जे मर जाबो हम तुहका। आईफोन बाझा हो। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक रहे। आओ भैया, बैठ। बैठो। ए गोबरा, ऐसे बैठ। कैसे चल? लड़का हो, लड़का घर रहा, का चिल्ला? भैया बैठ, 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 बैठ। बैग उतार दे बच्चा। नहीं, बैग ना उतारो, रुका रहो, उतारी था, काहे परेशान हो तोहरे? धइ दो, हलंग धरो। ठीक है, ठीक है। और कहो हाल चाल? जात रहेन तब्बो तोहरे लड़ते रहो, अब आएन तब्बे लड़ते हो। नहीं, भौजी तोहार गई रहा नहीं हरे। अच्छा। अब दादा की हाल है, रोज दवाइया चलत है, और खांसी नहीं छोड़त है। गोबरक पठाइन हा कि जा ले आओ, नहीं पठाइन। भौजी का आदत पहले से बगदा रहा, उ दूसरे मैटर से ना आवत ही, तो का नहीं जानता। यही बिलवाए है। भौजी के सारा गलती ना है, तू नाई लायकदार हो, तब काहे नैहरवा छोड़े हो तू? तब हम 100 दिन आए रहे। तो 100 दिन रहे तो घर को पकड़ ले जा तू नहीं। नहीं तो ये मेर हम नहीं छोड़ी। नहीं छोड़ी थे। भौजैया कहे जाना था उल्टा सीधा। लाओ चाचा। ई घरे करकच है, ई करकच नाई मिटी, जब तक मरी जइहे तब्बे करकच खत्म होई। अरे दोनों मिला हमें अरे यार, खाबो। पहुँचे बनाए के खाए के परत है, दोनों मिला के मेहरारू के आछत। बहुते भर काहे करकच के हो, ई हाल चाल नाई पूछत तो हो। जैसे कौनो जहाजी में दिक्कत तो नाई भया आवे जाए मा? जहाजी में कौन दिक्कत है, बैठ के चला आएन, लखनऊ उतरेन, वहीं से फिर चला आएन साधन कई के। हाँ, कोई दीन लीन ना खाओ रस्ता पैणम, नहीं तब अरे लग यार, जहाजिया में केल दीन लीन करत। अरे जैसे वो हरिया या हरिया लखनऊ से आयो हुई तब। चाचा, हाँ? मोबाइलिया? मोबाइलिया ना आई लाई पाएन, उ जहाजिया में यहाँ नाय अलाउ रहा, कहिस कि नाय ले जाए के, गरू होइ गया रहा बिगिया, कहिस 35 किलो से ज्यादा होइ गए। रहा है तो गोबरा चिंता ना कर, यहीं ले दे हैं भाई। और हम मोबाइल चश्मा ना लाओ रहा बच्चा। हाँ? हम खत्ती चश्मा ना लाओ बिलान दास भैया। चश्मा, ये जौन चश्मा कहे रहे, कह रहे कि ओका लगाए लियो तो जैसे बिना कपड़ा के सब दिखाई पड़े, अभी ठीक परत है। तो ये फोनवा बतवाने रहा तू यही मेर का है? तब कल यहाँ फोनवा के ना परसों, तब कहीं ना कहे ना तो अरे आप भुला जाओ कि बाप नाई है हमरे। मारी डारा भो तू हंसा ले। हे लियो बप्पा, हे बप्पा। का मार डरबो? माने हम चश्मा ना लगाई, कहा मुँह हे बप्पा। तमीज ना है सर, खड़ा हो सारे नहीं कर। चप्पल उठा के काते मारो। तभी कोनो तीरा हुआ नंगा सबका देखे हैं? हैं? तू से कहा, कहा तो मुँह खियाई गए, तू आज तक चश्मा नहीं बनवा पाया हमें। तब वो हमें राय नखिया मिला था कि बगैर कपड़ा कोई दिखाए। मतलब कहना खूब ढेर के दिखाए। हरामी साले मार डारी कौनो ऐसे अंचक पंचक काम करबो तो। मार डारी। और का? तू बूढ़ ना हो, खुराफाती आदमी हो। टार्चो नहीं लाई पाएन बत्तियो। अब अरे तो हम पेशबवा करे कैसे जाबे? अरे यार, टो टो चला जाए, टार्चो गरू रहा हो, कुल हमके भी नहीं उठाए बहाए दिस, कहीं अरे चलो हटाओ, यही ले लियो, 100-150 रुपए के दे दिया हो, ई करकचिहा है सार। जिंदगी भरे की कम मरी, तब पाक साफ परी घर द्वार। हले हम छुहारा धरा, ले लियो। और पैसवा? पैसवा जेबियम धइके लाई। पैसा जेबियम धइके को चलत है? ला तो पैसा। भैया, तब पतोहिया का हाल चाल ठीक है? वो एकदम फिट ही। उन्हें महीना महीना खर्चा दिया रहन, बल भर। हम्मे का दिया रहे हो? तुहुक तो दियत रहन। अरे, दिया रहे जौन हमहू जाए थे, यादे नहू जाना था। अरे तो भैया है ना, नहीं आवा रहा घर में। अब ई एक दिन कहा हुआ बिलान दास दे, तब सब्जी आई घर में। दोनों बपोए पुतो कमाए ना कुछ करे, कुछ नहीं करते। अरे तब कहाँ पाई? जाई मजूरी करी, एक भाई सऊदी, एक भाई मजूरी करे, सोहात है। अरे हम तो गए ना कि पैसा बटोर के घर बनवावे, तो कम से कम हियाँ वाला तो देख लेते हो। अरे तो पैसा हम कुछ किहा ना इकट्ठा। अच्छा। तब और का, अब जब ऐसा साग सब्जी में और इनके ऐनक चश्मा में, दर दवाई में तमाम रुपया लगा दिया, तब उड़ाई दी कुल, तब घर कहाँ से बनी? तो उनके कौन काम है, चाहे दिखावे न करे, अब कौन काम? कौन काम? हाँ। आखिर कौन काम है? हाँ। अहे बिलान सा, देखी तो सारा अंचक मंचा ताकत है यार। वही तो। उ ना ताक पाओ जो ठीक है। कुछ ना चश्मा लाए, चाहे कहत कहत मर जाए सार। ना। हाँ, एक चश्मा के नाव ना लिहो और दर्द दवाई बंद कर दी। लाइव तो दूरबीन घटाओ। जल्दी मर जाए, छुट्टी हो जाए। तो और बताओ हाल चाल? और ठीक है, तो बढ़िया। ओका अपन खाए पी लियो और तू चला जाओ, ले आओ दुल्हन का अपने। अच्छा, अच्छा। अरे हाँ। पप्पा, इटवा कहिया गिरवावा जाए? धांधा तू काहे तरा यार? एक तो हुआँ अरबी ले गवा हमें, छगड़ी चरवाए चरवाए मार डारी। सुनो ये, आए तने सुकून से जी लिए दियो। अच्छा, जहाजिया कहूँ रस्तों में रुका उका रहा? अरे यार, तू केतरा परपंच हाव यार, उरुआ ढुआ के रुक जाई। तब मने चाय पानी कैसे पियो रहा? समझाओ भैया ना बाप। खुनवे खौना जात है बप्पा, चचा दे मर जाबो तू अब्बा साले। मने अब चाय पानी ना पूछी। चाय पानी मने वो पानी के ऊपर दे उड़त है साले, वो अभी चौन दुकान खुला है। पानी के ऊपर दे उड़त है। तोहरे गड़िया में दे उड़त है। थक, हराम। कचरे गिर दे हम तो कैसे मार दे सारे का अच्छा लाठी। रहाई दियो। हरामी ससुर नहीं का है। घरे खाइन हग्गिन नाई देखे कुछ तब। नाई गए हैं बहरे तो काहे डांटत हो? तब का दुनिया फाइट पे ले हो बीचवा में। पूछी। कुछ ना पूछो तू। चुपा मारे बैठा, मारब जोर तक भड़ाक दे। हाल चाल नाई पूछे दिया था, 3 साल पर मिले है। पनियम का हुआ था, जहाजियम का हुआ था, पहवा के तत बड़ा रथ गाड़ी में खुद पहवा। चुप रहा भैया, ना डांटो। देखो बहुत, देखो भैया, नाई रहते तो कुल पनिया ना देते हम। अब देख लियो अपने आँखी से। तू परपंची है यार, जब से आयन है, जब से तू इहे करे हो। हम इहे लठिया खोद दिया, खतम हो जाबो, छुट्टी हो जाए बवाल। बिलान दा 6 महीना बाद चला जाए, बिगड़ुए कामे आई। तब नाई देखे हन बाहरी की दुनिया बच्चा, तब ना पूछी। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। अब हम भैया बतवाई ली कुछ बतवा ले। काम के बात। तब तब ना एक काम करो। गोबरक हमरे आईफोन ना लेके दे पाओ तो दूसरे कोनो फोन लेके दे दियो। लड़का लबर लबर करत है हर घड़ी, दूसरे मोबाइल जाए मांग लावत है तो फोन करत है। फोन का करी भाई, पढ़ल लिखत है, पढ़ाई लिखाई दो, फीस जमा कर दी, फोन का करे लिखो? फीस के जमा करत है? हम ही जमा करी। और वह जमा करी तो नहीं ठीक है? ना ही रहे दो, ओका हम जमा कर लेबे। एक ठो फोन लेके दे दियो ओका, और बातचीत करे में आराम हो जाए। अपने वाला दे दियो। अब अपने मेहरुआ खातिर ना लावे फोनवा। अरे बाप, अब देख बिलान दसो, हम फोन खौला जात है हमार, अगर और गरम भा तब फिर चला जाई है अब्बा। जवन बात हो तो का करो भैया? अब वीडियो देखे खातिर हमहू कहन ना कि दिया मिल जात एक ठू। और का गोबरा गोबरा चिल्लात, पढ़ा लिखा तो। अब भाई मार तो कसम दे, जान लगे तोहर हूँ दे मर जाबो अब तू। ना मारो। हरामी साले परपंचिहा। टूट गया हड्डिया बच्चा। बैठो, बैठो, हाँ, बैठो। बैठो। ना गुस्सा, ना गुस्सा, ना गुस्सा। अब हम जाई थे ससुरारी, ले आई उन्हें, बहुत दिन होइ गए। अब ले आई। जाओ ले आओ, और जैसे अबकी सोचे ना, हाँ, कि लौट के आओ। हाँ। और कुछ पैसा इकट्ठा हम किहा हन भैया, और कुछ पैसा तू दियो, हेका घर बनवाए ली। तब आओ। बरखा मा ऊ हाल होत है ना कि खटिया ऐसी करो, वैसी करो, रतिया भर खटिया टारी, हाँ। तो का करे, और आए? जाओ तब ना भैया। जाइए। जाओ। देखो, हमको सामान धरा है, देखो। ठीक। सिर्फ वो खजूर खाए और कुछ ना खाए। ला बैग, हमरे लगे रखे। तोरे लेके काहे बैग रही? तब का? हाँ। गोबरा कहीं नहीं, तब तू काहे बैग लेबो? मने बप्पा हम होई कि तू हो? बप्पा हो तो बप्पा अगर जुअरे जाते तो बप्पा के नाव लिही, तू बिलान तो थोको बाजी कि बप्पा के दे दो, बेगवा धरे रहा है। मने पैदा हम किया ना कि तू किया हो है? मैं लड़कवा हमार हुआ कि तहार हुआ, मने ओका बैगवा हम ना धरबे? एक बात बप्पा बताए दीत है, अबहीं आज से लइके और तू घरा बनत भरे में तोहार जिंदगी नाई रही, हम मार डारा तुहे रात बिरात दाँव पाए जाइए, एक बात जाने रहो बस। बिलान दसवा बहिन देखा नाई दिया। हाँ, ये तो है। अब रात बीत गए हुए, अब ना आवे चाही, संझा बन जाता है। रुक ना जाए, कहूँ रतिया मजा मारे मारे। रुके चाहे धंसाई जाए, का करी हम, बिल्कुल अघान हन सबसे हम। तो मोबाइल हमें कह दो, ले दिए ही। अब आवे दे तब तो कही, कैसे कही? दादा कहाँ गए रे? गए रे हग्गे। पेटो झरे लाग सारे के लागत है। का भैया, आई गयो, अब्बे आए हैं? अब्बे उते तो हैं। तो कहाँ गई? के कहाँ गए? अरे दुल्हन तोहार। दुल्हन ना आया, कहा थी कि जब घर बनवा लेबो तब आई। हगिया, हगिया। यार हो जा। रहा तो है। बैठ जाए। अरे तो जाओ हाथ धोए आओ, इसे चला आया उठाए बैठ लियो। नहरिया पे है जो नला लाग है। गंधा। मलिच्छे, मलिच्छे रही हैं। पिरात है पेटवा भैया। तब का कहिन, काहे नहीं? हाँ? काहे नहीं पठाइन? अरे वो खुदे कहा थी कि जब घरा बनवाए लेबो तब चली अइबे। तो वो नीक कहिन। हाँ। बहुत बढ़िया हमरे मन के बात कह दिहिन। ये लिए कि घर पा सभे नीक घर हेरत है। तकलीफ परत है उन्हों का। और मोबाइलियो साली हमरे एक ठो मोबाइल ले लिहिन। और मतलब बहुत अटकी रही। अरे तो वैसे हमसे कौन मतलब है? हाँ, हाँ, वो तो नाय मतलब है भाई, साली हुए। तू तो नाय देवायो है। हम ही खरीद के दिहन है हो। लान दसवा एक बात बताओ कि ते आपन बुद्धि कुल दूसर में बदल हुआ, ते का लड़का ही बुद्धि लागे, हम ना जान पाई थे। अरे यार, साली रही दई देन तो कौनो यार ऊ की, हाँ? अरे हमरे साली ही सारे हम ना दे जानी थे रे। तो तू ना दिया तो चूही ठोम दीत है। दई देन तो कुछ होई गए। ओकरे तोहरे तीन साली ही, ओकरे कै साली ही, दई देन तो का भाई? जैसे गए, जैसे कही जीजा, जीजा, कैसे न दई? हाँ, झूठे बेइज्जती करवाई ली। तब का कहना दिए? ए बप्पा, मार दियो का दो ठू। चिल्ला तो। अच्छा चल दिहे, कोनो बात ना है, तै कमाए दिहे, हम ना तकलीफ। हाँ, परपंच ना करी थे। ये बताओ, कै रुपया तोरे लगा है? हमरे लगा टोटल, हमरे लगा टोटल वो है 27 या 27.5 हजार रुपया है। ये बताओ बिलान दसवा, ते 3 साल मा 27,000 और 42,000 का मोबाइल है, इतना कमाने? नहीं, पैसवा तो कमाने ना। तब का क्यों पैसवा? पैसवा खर्चा ना लागत है, मेहरारू। डंडिया, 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 डंडिया ला मार दे सारे, मर गया। उठाओ डंडिया, बताई, उठाओ डंडी। 27,000 के हम खातिर मोबाइल ले दे। चुप सारे नहीं का हरामी। अरे लाग जाई भैया, हमरे पे लाग जाई। बीच में कवत बोले ना, फाजिले मार दे, मर जाबे साले। मैं 27,000 बचाता हूँ, मोबाइल ना लिए भाई। रुक जा, रुक तो रे, हुर जा, चला जा जान तोहार। मर जइहैं बप्पा, मर जइहैं वो। देखो थोड़ा आवाज दियो, बैठो। एक बात नाहीं सर, काटे रहत है, बतवा दिया था। चलो, हम बताई थे, हमार पूरी बात सुन लियो, लड़ो झगड़ो ना। का भाई, बताओ। हमरे सार का लिए रहा चौपहिया और पैसा पर रहा कम, 4.5 लाख रुपया हम उन्हें दे दिहन, 42 का मोबाइल। अब खर्चा बर्चा वो है 26,000, 27,000 जौन हुए बचा। अब सुने बप्पा, अब कनवा बप्पा का सुनाए? बप्पा के मार डारियो। अब कनवा बहिर होएगा सारे तू और सुन बतिया, 4.5 लाख के गाड़ी अपने होका सार का लेके दिए। सुन बात सुन, बता बिलान तो फिर से बताओ। तब अपना पैदल चली है। सुन बात है पहले बताई, सुन। का भाई? जैसे अपने सार का लेके दे देन, पूरा पैसा वहीं लाग गवा, उ चौपहिया खरीदे कहर रहे। तब तू अपना पैदल चलबो? हमें कौन जरूरी है चौपहिया, हम फिर परसों जाइत है। ये बताओ हमें कि अगर चौपहिया तोहार सार लिहिन, हाँ। अपने उनके सार के कमाई मटा तब लेते कि तोहरे कमाई से चौपहिया चलिहैं? ओका डांटो ना, इतना दिन से है कमाए के, तू तो दाई दे है हो। का दे? कहीं नहीं, जैसे होई, जैसे 2-4 साल में हम पैसा वापस अरे घरा तो ना बिलगा। तब घरा जाइत है, जब पैसा इकट्ठा होई तो अबकी बनवाई दिया। अबकी बनवा देबो? तब। फिर खटिया टारी हर त्योहार, फिर अगले बरखा मा? अरे मैनेज करो कोनो मेर का। तू एनेज मैनेज अपने गाड़ी में खोस लियो, एनेज मैनेज हम नाहीं जानी थे, जान पाओ। 3 दिन के बिटिया हुआँ चली गई सऊदी, एनेज मैनेज का हो रे? तो इंग्लिश ना बोली, कुछ तो सीख ली। बोलो इंग्लिश तू, गोबरा काम कर। हे तो सारे जान ले कि दुश्मन होई। हाँ। मोबाइल सोबाइल के नाव ना लिहे, आपन पैसा, आपन मोबाइल अपने गाड़ी में खोस लिहे। तो हम दई ठीक है? 2627 बचत दई का। एक काम कर बिलान दसवा, हाँ। बस बहुत देखेन, हाँ। कौनो चीज के सीमा होत है, तै सीमा रेखा पार कर दिहे। 5 लाख रुपया बेट ससुरा के कौन काम रहा रे? नाहीं समझ पावत भाई, चार आदमी बीच में कह दी। हम ना समझब और ना समझन है। बस, हम प्रधान का बुलाए लाइत है, आपन डोरी धइ के नाप ले, आपन फूक दे, जर जाए, चाहे बेच दे, हमसे ना आधा हम बनवाए लीत है। आधा हमारे कैसे जीते जी बनवाए तोहे ले? नाहीं बांट पइबो। तो तू नाहीं रहबो तब बटी, मारी डारो तोहे तब बटी, बगैर बांटे कल नाहीं है। सुनो। मर जाओ आपसे हम लड़का तोरे। हाँ। हमार बात सुनो। का सुनी? बनवाए तो लेबो, लेकिन ओमा हमार रही, अबहीं एक्के में हन ना, ऐसे कैसे तू अकेल बनवाए लेबो तब भाई? तू जब एको रुपया नाहीं देबो तब का रही? तो ना बनवाओ इकट्ठा जब। काहे ना बनवाई? तो ना बनवाओ भैया। लड़का हमार बियाह शादी करे लायक होइगे, कहाँ लायक बतवा रहा? हम मनबे ना करब। काहे ना मनबो? ऐसे बनवाए लियो तब देखब। बनवा लिया तब देखबो। जैसे बनवाबो वही लियब जमीनिया, हम इहो बताई दीत है। तब बिलान दास फिर सऊदी जाए तो नसीब नाई होई। जाई या ना हाँ, जाई? एक बार जान लियो, गोड़वाड़वा तूर दे, प्लास्टर बांध लेबो, जाओ तब सऊदी देखब हम। नाई जाब, उहे मांग मांग खाबे। हाँ, तब खायो। हम अब तो नाई चल पाई, खाना नाई बनी जब तक बगैर बांट भए। हाँ, तो बांट लियो। हाँ, जाइत हम प्रधान का बुलाए ला, गोबरा जब बुलाए ला तो प्रधान का तब बताई। जा। हाँ। हरामी, का बताई बिलान दास, अब पर जात हो भाई ना, नाहीं तो अब तुहैं हम जौन बनन जौन बनाए दीत ही घरिया। गर्मी ना दिखाओ, हमार पैसा रहा, हम चाहे ओका फूंक दी, तुहसे नाहीं मतलब। आवत है लड़का हमार, जाओ ना, ये लागे फाइनल कर लियो तब जाओ मना हो जहाँ। हाँ, तो ठीक। तुहर मुँह देखे क्यों नाहीं कहा था, इतना कसम से जीव तो भूज डारे हमार। तोहरो तो नाहीं देखे मन। हम हो कहीं बांट के हम। का बा बप्पा, प्रधान ना आए? का प्रधान? कहाँ है? प्रधान आए कुछ कैले हैं? हमारे गोबरा कह रहा बनावा, आवा ना बही। कहाँ आवा गोबरा? आए वहाँ बप्पा, आए। प्रधान जय राम। जय राम, जय राम। जय राम प्रधान। जय राम। बैठो, बैठो, बैठो। राम राम प्रधान। राम राम। कब आए हो तू? पंचायत सार करवावत। हाँ। प्रधान आइ गए और हम बतवाइत है। हाँ। सारी बात। और बात तो होबे करी, कन्फर्म है अब। हाँ। मानब नहीं भगवानों मनाए। और तै जा, अम्मा सबने बताए दे कि घरे बाँट होइ जात है, खाना पानी बनावे के चलो। ठीक। हाँ। जाए, जाए। जा। अइहे तो देखबे करब। उनके जब हुआँ कुछ दूसरे सिस्टम है तो भला इहे हुए। मेहरारू हमार हुए, सिस्टम चाहे जवन मेर हुए बिलान दास, कहेव जवन कहेव। अब अगर तू भौजी कह दियो तो एक आँख नाई रही, एक बात जान लियो। का करे बुलाए, हम ही बताओ। हाँ। का करे बुलाए, ही बताओ। बुलाए है का खातिर? हाँ। प्रधान। बताओ। कि ई 3 साल सऊदी रहे। हाँ। एक एक रुपया जोर के कौनो मेर के हम इन्हें सऊदी पठाएन है। छोट भाई रहे, दुलारा रहे, सोचन हा कि कौनो मेर पठाई दी, घर कुरिया बन जाए, आदमी मा गिनती होइ जाए हमरो। यह दे चौथ बैठा पूरी उमर बीत गवा, को भाई गाँव इलाका में नाई चिन्हत है। अब गँउवा छोड़ दूसरे गाँव चला जाए ना, कोई नाई जानत है कि चिरौजी के हुए। हाँ, तो हमरे लोग सोचन हा कि थोड़ा फेसोइलू बना रही, ले कौन चली फिरी, चिन्हे चार मनई, कि बिगड़वा बिलान दसवा कौनो भाई रहे, दुइ ठो बहुत लायकदार रहे, ई सोचत रहे। तब? ई नकटा निकल के घर मा। का नकटा निकल गए? कहा दे बात हमें पूरा प्रधान से बतावे दे। सऊदी गवा, सऊदी से कमाए का आवा, अबहीं कल परवा आवा है, परसों आवा। हाँ, हाँ। अब बताओ, आए जैसे हाल चाल भवा पूरा बढ़िया पूछन जाचन, घर के बात जुरते दिमाग में डाल दिहन कि भैया रे कुछ पैसा हमें इकट्ठा किया हन और पैसा तय दे दे, घर सोझवाए ली। हाँ। अरे तो कहित तो है यार कि अब की लौट के आए, सुन लियो बतिया, अब की लौट के आइबो। ये गए ससुरा दुलहिन ना आपन, हुआँ गए सरीवा का 42,000 का फोन दे आए, मोबाइल। कहो बिलान दास। अच्छा, ये बताओ, अरे सुनबो, सुनबो बतिया हमार, प्रधान, ई बताओ, साली हमार हुआ अकेली, जीजा जीजा कहे लायक सब बैठा रहे गाँव भर, और सऊदी से कमा के गए हैं तो एक ठो मोबाइल नहीं दे सकी थे? काहे नहीं दे सकत? तब का? वो तो सबके फर्ज बनत है। हाँ। तब मने गरीब मनई हन हमरे साहब, कवन काम रहा 42,000 का फोन दिए तुहैं, एक गलती तो ई की हो, चलो 42 दिहो, सबर रहा मैं कि चलो कमाए दे दिहो। अब इनके सार अटका रहा, ओका 4, 4.5 लाख रुपया दे दिहिन, चौपहिया लावे। अब बताओ हाल। तब वह काव बतावे भैया, अब हाल काव बतावे? प्रधान ई बताओ, ऊ चौपहिया लेबे रहा, ओकरे पैसा घटत रहा। हाँ। और हम धरे रहन, दे दिहन, और ले लिही, जब कहीं से वापस कर दिया, तब कौन दिक्कत है? तो दे दी ना पैसा हो। तब का हो? हेके सार, शादी में गया ना, हेके सार सरहज, जितना है सब लालची हैं। हाँ, देखो, चला जाओ बाहर। कहब ना। बिस्कुट से पानी देत हैं। आज तक छिपाए रहन बात कि भाई हुआ, घर का इज्जत घरे में रहे, बाहरे ना कोई जान पावे। हाँ, बिस्कुट से पानी देत हैं। बिस्कुट से नाहीं देत है, अब से छेना से दीना भैया। छेना दीन, तू तैका दीना छेना से, हम्मे नाहीं दीन कब्बो। तो तोहे का दिए? मने सारे हम नाहीं मनई होए घर के रे। अरे तो ये का ससुराल रहा, तोहार रहा? ओके रहा? तब? कहो प्रधान। प्रधान, ऊट पटांग हमसे ना बोलो। ये बताओ पहले। हाँ, सोझ बात किहो। पहले हमार बात सुनो तू। बताओ। तू अपने ससुरारी गए हो कब्बो कि नाहीं? हम तो जाते हैं। तू प्रधान हो, तू नाहीं उनके मदद करत हो? काहे नहीं? तब वैसे सबके जानो। तब सारे रे दूसरे के दुई महला दिया के आपन छपरा फूंक देबे, उ प्रधान है, उ चाहे 5 लाख उड़ावे, चाहे 8 लाख उड़ावे। और सार तू गरीब मनई हो, गरीबे घर में पैदा भयो तो तू प्रधान के टक्कर पर चलबो? हम सऊदी कमाई थे, गरीब गरीब करबो का, उ बताइबो, कमवा का है, उ बताओ। कमवा ई है। सरपंच करत हो खाली। सुन लियो प्रधान। बताओ। हाँ, और टाइट ना बोलो। अरे तो का करी, तो देखी थे तोरे सब परपंच किया दुनिया भर का। परपंच किया नहीं लिए तुम्हें बुलाए हैं। हाँ। कि गाँव मनई हो। हाँ, बताओ। तुम्हें रहब जरूरी है। हाँ। और कोई रहे चाहे ना रहे, हमार बांट करवाए दियो। आधा अपन हम बनवाए लीत है, आधा इनका हिस्सा छोड़े दीत है, बस। यही में ठिकात है हो? काहे नहीं ठिकात है? यक्के मा भई है, आधा बनवाए लियो, मा हमार हिस्सा न रही? रही काहे ना, वो हम रही, जौने मा हिस्सा रही। उचित बोला। नाहीं बतिया तू समझ नाहीं पाए प्रधान, वहीं काहे दे। देखो। हमार कहे मतलब सुनो, ई घर हियाँ से हियाँ तक है। हाँ। आधो आध डोरी धइ के हम खूंटी गाड़ के अलान के देत है आधा, आधा आपन हिस्सा बनवाए लीत है हम। हेलो। इनके वाला छोड़े। चुप रहा यार, ससुराल से फोन आवत है। होका काटो फोन सोन। अरे बप्पा मोबाइल धरो का। अरे चौपहवा ले आए, कहने मिलाई हम ले। चौपहवा में गाड़ी खोज ले अपने। वीडियो देखी थम बतवा। नहीं, वीडियो ना देखो। बंद करो मोबाइल, रखो यार। प्रधान। हाँ। वो जैसे आधा हम आपन बनवाए लीत है, आधा इनके हिस्सा छोड़े दीत है। हाँ। हाँ। यही मेर कहाँ ठिकात है प्रधान? नहीं तो यही मेर तो नहीं हो पाई। बनवाओ तो दोनों जन तो कुल बनवाओ, नहीं तो ना बनवाओ भाई। अरे यार, जब वो पैसवा ही नहीं दिया, आधा हम जौन कमाएन, जो लगाए हैं ना आज तक, तो कहाँ से ओके संते बनवाए? लौट के आइबे तब देब ना। तो एक आध तो है, लौट के आए तो बनवाई। तब चली तोहरे घरा रही, हम तो हमरे घरा का 2 साल, 3 साल। 2 साल, 3 साल। हाँ, बताओ कहाँ रही? ई घर ना होए तोहार? मने ताक लियो, ई घर होई, पल्ली लटकाए हैं, हमें पैसा नहीं दे पाए हैं, ओके रोज रोज मांगत है। तू का कहा था हो, काका? भैया, हम कही थे कि बांट लियो, जौन मन कहे जौन करो। हम तो ई बिगड़वा तीन चक्कर मार भाई। देखो। जहिया से आए, ये बिलान दास सब ऊट पटांग बोलबा तो बिगड़ुआ मारी। जैसे पहुंचे जाने रहो। हाँ। जैसे करकच कैली पहुंचते भरे हम। तो काहे ना करकच कैली, जो अड़बक सब लोग बोला। करकचिया तो है, सा नहीं तो तोहर कॉलोनी पास हो जात। क्या जाने के बाद जी घरे गएन कहन प्रधान दे दो कॉलोनी, झाड़ नहीं सुने, वो बड़का होशियार बना घूमत हो तू। प्रधान तू हमें पास कराई दियो, हमरे नहीं, तोहर तो पास हो जाए। हाँ, हमरे मलकिन के नाव कराई दियो। हाँ। और फिर आगे तब देखा जाए। हाँ, तू कराए दियो प्रधान, आपन घर द्वार तुम्हें लिख दिया, हमसे नाय मतलब है। हमार खाली हम आधा बनवाए ली था खलास। आधा बनवाइबो तो इनका हिस्सा रही हो रही, रही। अरे यार, हम कही थे तुम्हें लंडूस प्रधान के बना दीन, हम ना जान पाए थे, तू बात जानी नहीं पावत हो। सब जानी थे, तू का जान? का जानत हो? अरे आज से प्रधानी चलाई थे? प्रधानी चलावत है बिटिया घात। पप्पा तोहर रहे तो सरियारी के रहे। अरे सरियारी के रहे। नहीं, पैसा हमार लागे। अंदाज तू बताओ। हम जौन बात कही तो का सुन लियो ध्यान से। बताओ। हमार कहे मतलब है या तो 3 साल रुकें, और अगर वहीं बनवावत है, तो यक्के में सब कह रही। तो यक्के में रही, अकेल बनोया, भाई बनोया, तो सबे रहो। यही बात पर हम राजी हन। हाँ। बाकी अगर नाय करिहें तो हम मनबे न करब, जहाँ कहबो अरे वहीं। हम बिलान दसवा तैका अपने हाथे जियाए पाल के हतत बड़ा किहन है, बहुत दुलारा हिस्सा है, नाई अब्बे ही सोटवा से तूर बहाए देती ही। तो ये का करत रहे, तोहार पप्पा का करत रहे ये? सुनो, दुलारा ना है, दुलारा है तो तुम सऊदी ना बेचते हो, ये हम टहरित घूमी, तू अपना जाते हो। अपना जाई तभी नौबत ना आवत, सोचन हा कि छोट भाई हुए कमाए कमाए दी, हमहू सोझा जाबे। हम सबके भेंट ठेका ना लिहा। सीधी सी बात ही है कि हम तुम्हें पैसा ना दे पाए, हम कुल अपने ससुरारी दिया, उन्हें से हमरे काम यही अब है। सुनो प्रधान, अब ओका तू जानो, हम का जानी, ओका जा, के नाहीं देत पैसा हो? ससुरारी के नाहीं देत? मने हम ध्यान का पसारे एको रुपया रे? प्रधान से पूछो यार, उनका बतिया क्या, उन्हें बुलाया सामाजिक आदमी, उनका मन अगर हम ससुरार देखित आपन, आपन सरहद देखित, सार देखित, तो तुम्हें सऊदी ना पठे पाइत हम। तो तुहू जाओ रहा ससुरार में, के मना करे? हाँ, जाते हो ना? प्रधान, तू अगर ऐसा बताओ, दारू शराब तो नाहीं पी के आए हो भाई, हमार पंचायत देखा है। हाँ, तू हमार जान मारी आवे है। कस नाहीं पावत हो। कवन तो ये बात है यहाँ पे। अकिल ठिकाने आई जाई। एक बात जाने रहो प्रधान, गरीब भले हन। गरीब नहीं, अंगुली ना रखा। हाँ, औकात नहीं है कि बिगड़ो के ऊपर हाथ उठाए देबो। हाँ। भाग सारे निकल, बैठ इसी। सारे भाग, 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 जाई प्रधान। दिमाग ना खराब कर, बताई नहीं थे। हरामी सारे। बैठ इसी। फोकट चोदो पन्ना लाल क्या निका का सारे प्रधान बना दिया रहा। तोरे के प्रधान बन गए ना? बैठ जा, बैठ जा, बोलना। बड़की दीदी बनी। प्रधान आए, सब ठीक करिहैं। लिहो वोट, अब की वोट मांगे, लटक मुँह मत मार, वहीं जोर आओ। अरे, तू अइबो, गिर जाइबो वहीं। खटिया खड़ा रही, तुरंत वैसे कर देब घर मा। अरे, देखा। हम तो देबो। आवे दो इलेक्शनवा। दिहो तू वोट, अपन एक वोट दे दिहो। देखो, हम देबे, हमरे मलकिन दे देहे वोट, और व्यवहारी जितना हम कुल देवाई देबे। हमहू देब बच्चा। हाँ। वाह, बप्पा दे। तो का कहा था, बटोरवा केस रही, बताओ? अब बटोरवा ना बैठी, वही बटोरवा जैसन का सबका लहाई पटे बच्चा, उसका ही दियो। हाँ, तो ठीक है भैया। का ठीक है? ठीक का है, जब बनवाइबो तो एक में रही है सब, इतना जाने रहो। तू नहीं तो बहुत कसम से बताए थे प्रधान, तू तो मारे एकदम से दिमाग सनका दिहो। कौन दिमाग सनका दिया? तोर दिमाग सनकत है? तब मने ई बताओ प्रधनवा, जब बनवाई घरा हम, रुपया लागी हमार, अपने हिस्सा बनवाई, तब हेका कैसे दे दी? तो तोर छोट भाई न हुए? छोट भाई हुए? तब? तो छोट भाई हुए तो रुपया ससुरा दिया था, तब हो जा रहा है। अरे तो मेहरारू न जाई तो केका जाई रुपया? हाँ भाई, एक चीज जनता ही ना है, तीन हिस्सा लागी ना, वो का कहाँ जान पाए? मने हम जिंदा हैं, हम कहाँ रहबा? हाँ, तो बप्पा हिस्सा लगवाए, जैसे तीन भाग कह के हम एक्के कुरवा बनवाए, चाहे एक्के कोठरी बनी, मगर हम अपने भरवा। ना, तब ये कहाँ क्लियर हो पाई कि ई जमीनिया तहारू हमार, तो वहीं लेबे जहाँ बनवाइबो। ना तो हम स्टे ले आइब भाई, परा रह जाई, ना तू बनवाए पाइबो, ना हम बनवाए पाइब। सीधी सी बात है। पूछ परा रह जाई, प्रधान से। बंजर हो जाई जमीनिया को। और हमार वाला जे बनवाई दी, जेकर हो जाई। हाँ, ये बनवा दे, नहीं दे दिया अब हम। तू आपन जमीनिया घरा वाला अपने गाड़ी खोद ले, हम तोरे जमीन में नाई बाझा। हमार जवन हिस्सा हुआ था, जितना भर मैं दे दियो बस। कुछो ना देब हिस्सा। काहे ना देबो? ना देब, जाओ। नहीं देबो? जाओ, अपने ससुराल रहो, नहीं बाटे। तू प्रधान का देख के फूला है। तब का हो? हाँ, काव कैली प्रधनवा? प्रधनवा काव कैली? हाँ, काव कैली बताओ। लिख दिया, काव कैली? दूसरे कहिया। जाओ, जाओ, अपने ससुराल रहो। बड़ा सरियारी, खली खलाया। तो ऐसा कह दो कि जाओ अपने ससुराल रहो, हम तो नहीं देबे। सुनो, हम बताई जाओ। हाँ। प्रधान, हाँ। चलित हम थोड़ा काम रहा, वो चौपहिया वाला आई है ना, जाए तो पार्टी वार्टी करे रहे, केक कटी। हम के दिन का जो बैठ के बच्चा घुमा दी है। और तोहरे सब आपन निपट लियो। एक बात बता दी थे बप्पा, अब जाई थे हम। जहाँ ना होई, जहाँ जाबे। सुन ले, ऐसे नहीं मार दे, टूट जाई गोड़ हाथ। ए बिगाड़ू यार, ये सुनो। का सुनी? तोहरे सब समझाओ, हम जाई थे, ठीक तू है? जाओ, तोहरे लत्ता प्रधान का हमें नाई काम है। जानी थे, आइबो दौड़ के गिराबो वहीं, ठीक है? दारू मुर्गा गिराबो। चल, फिर हम तोरे मोहरम ना आएगा। चल, चल, नहीं। भाग, साथ तमाचा दिया, ठीक है। ये दे, तो ये मर जाबो, छुट्टी हो जाए, वाला धान प्रधान। जब भाग ऐसे, नहीं देब घर के, जा हम लिख दे दूसरे कहिया। अब तू नहीं रहबो, साले प्रधान मार के, तू सार मारा था, हरामी साले। मारे लायक है तही का? जाए थे साले, तू भूल जाओ के बिगड़वा मर गए। जाओ, मर जाओ, जाओ। हाँ। लिख देब हम घर खेत दूसरे कहिया, जाओ। नहीं देब। सारे पाखंडी बाप, तू बाप नहीं, राक्षस होत रहे हरामी साले। एक पाई ना दिया तोही का। अम्मा का ना भेजे। चल होए मेरे दोनों मिला, चल। आयो ना देखाए ना पर एक को मिला।